अरे यार राजू भाई, बहुत परेशान है यार। परेशान है? हाँ यार, पूछा मत भाई साहब। तो भाई ला ना पूछब। अरे मतलब अपन परेशानी बतावत है भाई। हाँ, परेशानी बतावत है, बतावा। नरेगा में काम करे है। हाँ। रोज प्रधान के पैसा बिना जाइत भाई साहब। हाँ? जब पैसा आने जाबे तब कहीं 100% काल दे देबे, 100% परव दे देबे, ओकरे बाद देते ही नाहीं हन, वो मीठी मीठी बात करी भाई। अच्छा, ये बात। बतावा, का करी भाई, समझ में नाहीं आवत है। अच्छा, ये बताओ, उनके भैंस बा का? का करबो भैंस यार? एक टाइम ये जाए के दुहि ले, औकात में आई जाई। पागल हो गल है का यार, भैंसिया दुहे से का? काहे? 6 महीने बाकी है। हैं? अरे बच्चा करे में यार। बच्चा करे में 6 महीने बाकी है? हाँ यार। अच्छा, अच्छा। सुनी सोनेलाल से बहुत बैठे थे। हाँ, सोनेलाल से जमा सताओ। चली भाई, उनके ले कही जाई, चलाई भाई, पैसवा देवाई दें। चल जाए? चला, चल जाए। चला भाई, देखा जाए। चला। अरे राजू भाई, घर तो आइए, देखात ना आइए है ना। अरे यार, देखात तो ना आए ना है। सोनेलाल हो, ए सोनेलाल। ए सोवत बा यार राजू भाई। हाँ यार, यही धर लागत तो भाई यही है। आई जगावा त। जगाई? जगावा, जगावा भाई। ए सोनेलाल, सोनेलाल, ए सोनेलाल, ई तो यार कुंभकर्ण बा सरवा। अरे यार, ए सोनेलाल, देखा दिलीप भाई, ये ऐसे जागे ना, अब एकर खटियो चला ले उठाए के अंतई कही दे सारे के। चला ले चला, ले चला, ले चला, ले चला, क्यों जानता हूँ। उठाई? चला, चला, चला। तू होरी चला जा। No, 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 no. अरे यार, यार, अंदरवा, अंदरवा ले जा, अंदरवा ले जा, अंदरवा। हाँ। चल, छुप के, चला, छुप ले, चला, चला। ओ यार। कहाँ से बसवार आई है यार? गोबर ओबर बड़ा आई गई बे। जुतवा यार हमार का होई हुआ? कौआ काव काव करता है। क्या काव काव कर रहा था यार? ए, ई तो यार कौआ हग देहेस यार। ए छियानी के धरे जगह नाहीं मिले रहा है। दे यार। कहो यार, हमारी मड़ई, जुतवा के लइ गवा यार। गोबरा फेंके हनिया। केहू आवई तो ओसी पूछी यार, हमका के न लियाए के। बतावा जाए कि बसवार मार कुल देखात बा। ए भैया, हे भैया, हे भैया। का उधर सोवा है? रस्तवा में सोवा गिरे है। ट्रैक्टर ईंटे लेके आवत बाटे, साबड़ के पापड़ बनाए दे। वही यार, हम ना समझो, मड़ई में सोवा रहे यार। ये हमका पता नहीं के उठा के दिए बा। कितना उठा के दिए? हम आइन के यार। तू ना, ना, 14 साल तुम्हें बनवास होइ गए बाटे। नहीं यार, ऐसन कौनो बात नहीं है। मड़ई में वाला रहे यार। मड़ई में वाला रहा? हाँ यार। संझक पिए है, सवेरे कुतरी नहीं आए ने। अरे यार, चुम्मा रहा था यार, हम पीत पाई था ना। हम फालतू मनई से बात नहीं करी। बक, मतलब टाइम नहीं हो पाए। अरे यार, तू बताए भैया। यार, सरवा ये हमका चूतिया कह चल रहे। कहो यार, ये गोबर अब कौन हमको पटक दे सारे? बताओ, मार का हाथ में कौनो सारे दिखाता हूँ ना आई है। चल, चल, आओ, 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 देखा जाए, आओ, आओ, आओ। ये कहाँ चला गया यार? अरे, हुआँ है। हाँ? आवा, चल, चल, देखा जाए, चल। चल। चला यार, देखी। अरे, बसवरिया में का करता सोहन लाल? अरे भाई, बैठा यार, कौन यार, देखा कौन हम यार। गोबरम फेंक के चला गो, जो बताओ, हम बिठाऊ रहे, गु कुछ नहीं था ही। अरे, तारे गोबरम का करता है रे तैं? वही तो मैं ना समझ पावत यार, गोबरम का करता है। हाँ। और बतावा। और ठीक बा यार। सोने लाल, हमरे बगलिया एक लड़की आई बाटे। बहुत खूबसूरत बा। अरे बाप रे। लेकिन झगड़ाऊ बहुत तेज बा यार। अरे बाप रे, कुल लोचता। काल त हमसे झगड़ा कइले सुबह। नहीं? हाँ। तब का हुआ, तब भैया? लेकिन हमसे कहत बाटे अकेले मिलत देख ले। हाँ। हम ई ना समझ पावत ही, हमका ऑफर देता है यार, धमकी देता है। जाया जिन पगलू। काहे? अरे भाई, खून दे। का बात कर रहा? लड़की की पैसा है, कोपचे में बोलावा थी। हैं? खून दे, सुधर जा, बजाने रहा। तोहरा कुछ बा माजरा? हम सुनावत है, सुना। बोला। तोका बताई, एक लड़की से हम बहुत प्यार करी। बहुत? बहुत ज्यादा यार, कसम से देख लियो भाई साहब ने एकदम मस्त हो गया। बस कर दिखा जी भाई। और बहुत प्यार करी, दो जिस्म एक जान। अरे पापा, ये अली फलाएला, ये तो मजनू राज है। शादी करे बिन मंजूर बे यार। हाँ, काइल शादी? अरे लेकिन ओकर मनसेधुआ ना माने ना यार। ए यार, ये तो पागल ही रह गया का यार? दे छिनियारी के। वो तोहरे लगे आए ओका यार। मेहरारू कहत हैं, लड़की कहत हैं यार। अब भाई लड़की हो चाहे तू मेहरारू हो। अम्मा के माई पटात लड़की चिल्ला। तोहरे यार हम तोहरे लगे आए। काहे भैया? वो यार प्रधान पैसा देवावा यार। प्रधान यार सुना थे तऊ हमार, लेकिन यार अभी टी शर्ट छपावे कह रहे, 4 दिन लगाए देन भैया, छपाए, छपावा, छपावा, वो कल जाए छपाए। तुमका बहुत मानत हन भाई साहब, तू हमार पैसा देवाए तो कुछ खर्चा पानी कर दे। मानत हन तब यार, लेकिन समय समय बात है। चला देखी थे। चला, चल, राजू भाई, चल। इनका छोड़ा जी नहीं आज। चला। एका पखरुआ पकड़े चली क्या? अब खर्चा करब हम लोग। अहो, यार जितुआ हमार। आजकल गाँव में चोर बहुत घूमत, तोर खटिया कहाँ गई? मैं तो यार ये गोबरा फेंक दूँ। चल, चल, चल।